के लाइव में। तो भैया रे, आप सब फटाफट लाइव में जुड़ जाएं और आप सबका बताइ दी कि हमार नया वीडियो शूट होइ चुका है, जौन कि आप सबका कल सुबह 8 बजे देखइ का मिले। और आप सब कहाँ से यहाँ, कैसे यहाँ, कमेंट में बतावें। तो भैया रे, फटाफट आप सब जुड़े लाइव में, सूरज व्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल के लाइव में। धन्यवाद मुकेश कुमार, नमस्कार भाई। अमन पंडित, हेलो अमन पंडित भैया, बढ़िया है भैया। संदीप सरोज, तो जैसे कि आप सबका बताइ दी, हमार वीडियो शूट होइ चुका है। कौन रहन वीडियो के टाइटल यार, नाम कौन बताए रहे अपन? अरे उ यार, अरे यार, टाइटल के नाम यार उ रहन यार, मतलब जौन हमार नौना का रहन है, चिथरू का, चिथरू, चिथरू चले ससुरारी। चिथरू भैया हम ही, हमरे वीडियो के यह टाइटल है और बहुत बढ़िया वीडियो है। अगर आप सब देखिहें तो बढ़िया लागे, बढ़िया लागे तो एक प्यारा सा कमेंट करिहें। और भैया आप सब ऐसे ही प्यार सपोर्ट बनाए रहें। दीप सरोज, रमेश कुमार यादव, अरविंद राजा, दिलीप पटेल, क्या आपकी कॉमेडी में हमको भी ले सकते हो? भैया जितना लोग हैं यार फुल हो चुका है भैया। महेंद्र कॉमेडी व्लॉग, प्रदीप कुमार, बड़े भाई राम राम, राम राम भैया। तो भैया अबे हम का भा कि वीडियो शूट कइ के आवा गा है इधर वाईफाई ऑन। तो भैया अरे माफ़ी चाहता ही नेट थोड़ के लिए, नेट थोड़ा सा डाउन होइ गया है। सूरज भैया नमस्कार, नमस्कार भैया। प्रयागराज से धन्यवाद भैया। एंजल, धन्यवाद। कृपा शंकर पांडे, धन्यवाद भैया। तो भैया आप सबका बता दी हमार वीडियो कल सुबह 8 बजे आप सबका सूरज व्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पे मिले। का भा यार? गाना तो निकाल देता है। का है का? अबे गावे ना है क्यों? क्यों ना गा, क्यों ना भेजे? अबे काफी होता कैमरे से। आपका ही नहीं चला। बहुत यार लंठा, उनका देर होती है, लेकिन समझता ना यार। गायन हो गया है, तू ही बचा है। तो बतवा तो यार, बताओ तो हन आए भा यार। मस्करी करता है तो हम कहे, दे दे, नहीं दे दे पहले। रुका है और प्रदीप कुमार भैया, भैया इन सब कबाहट कर रहा था, का करा जाए, जनता यार सब शूटिंग होई के देखा इधर आई गया है। हाँ, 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 यहीं से, यहाँ से लेके यहीं तक। दिलीप पटेल, प्रदीप कुमार, सुभाष सरोज, धन्यवाद भैया। आप लोग आज वीडियो कहाँ शूट किए हो? भैया थोड़ा सा गांव से बगल जौन पाहिया वहीं पे शूट भा है। चिथरू चले ससुरारी, थंबनेल और टाइटल दोनों आप सबका यही मिले। और आप सबका ये वीडियो कल सुबह देखे के मिले सूरज व्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर सुबह 8 बजे। आप सब जरूर देखिए। और देखे के बाद भैया अगर वीडियो अच्छा रहा ना तो वीडियो का शेयर करिए दबाई के। शेयर करे के बाद आप सब कमेंट करके बताइए कि सूरज भाई शेयर कर दी नहीं है। शैलेंद्र वर्मा, गुन्नू कहाँ पे हैं भैया? वहीं गुन्नू शायद बाहर खेलत ही यहाँ, एकदम क्लियर ना बता सकित। प्रदीप कुमार, अयोध्या तारून बाजार में बड़े भाई, आप और भाभी जी कॉमेडी वीडियो बहुत ही अच्छी बनाते हो। धन्यवाद भैया प्रदीप, ऐसे ही आप सब प्यार सपोर्ट बनाए रहें। यश मौर्य भाई, कैसे हो? मुंबई से, धन्यवाद भैया। भैया कि आप सबका बताए दी, लाइव आवे के मेन मकसद हमारा यही है कि आप सबका बता दी कि हमारा वीडियो शूट हो चुका बा। जौन की रात में अब ओके एडिटिंग होए, ओकरे बाद सुबह आप सबका 8 बजे देखे के मिले सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर। चिथरू चले ससुरारी। आदित्य मौर्य, राम राम भाई। भैया, हम आपसे मिलना चाहते हैं। प्रदीप कुमार भैया, आप सब भैया जब भी आवें, संडे का आवें। यार, ई बतावा। तो भैया, अरे सॉरी, थोड़ा इधर हटा रहे हैं। यश मौर्य भाई, गांव के लिए तरस जाता हूँ, बड़ा मन होता है गांव देखता हूँ। भैया, कहाँ पे हैं यश मौर्य भैया आप? ये आप सब फटाफट लाइव में जुड़ें, बहुत अच्छा लागत है आप सबसे लाइव में बात होइ जात है, आप सबके कमेंट मिल जात है, लाइव जान ला कमेंटो मिलत है कि आप सब का राय रखत हैं। और भैया रे, एक बात और है विशेष, अगर आप सबका कौने टॉपिक पे वीडियो चाहिए, ओका बता सकत हैं। अगर टाइटल आप सबका पता है तो आप बतावें, हम टाइटल के ऊपर वीडियो जरूर बनाउब। भाई गुलशन नाथ के ऊपर वीडियो बनाओ। गुलशन भाई, सही नाम तो नहीं पढ़े में आवता है यार। अमन शर्मा भैया, इंग्लिशिया थोड़ा कमजोर ही है यार। मैं मुंबई से देख रहा हूँ। धन्यवाद भैया। मुंबई में तो गर्मी बहुत ज़्यादा पड़त होए कि नॉर्मल ही है? वैसे नॉर्मल होए, एक बार का रहे गर्मी में, लेकिन बहुत ज़्यादा का रही। यश मौर्य, आपका हर वीडियो मैं देखती हैं, धन्यवाद। पुराना वीडियो, पुराने वीडियो, अमन शर्मा, पुराने वीडियो, भोलेनाथ, सुभाष सरोज, प्रदीप कुमार, आदित्य मौर्य, इधर बाकी सब लोग बैठा हैं, आप सबका दिखा दी। इधर पूरा सिस्टम रखा हुआ है, आप सब देखत होइहें तो वीडियो कॉपी होता है और अब कॉपी होए के बाद एडिटिंग होए, फिर ओकरे बाद आप सबका सुबारा। अभय सिंह भैया, नेक्स्ट वीडियो कब भैया? कल आए, कल सुबह 8 बजे। दुबई से देख रहा हूँ। मामा कहाँ है? मामा भैया अपने घरे यहाँ चद्दर रखी ठोंकत परा हैं बेचारू। प्रभात पटेल प्रयागराज से, धन्यवाद भैया। तो भैया, लाइव का एंड करे चाहते ही, एक बार आप सबका बताई दी कि हमार नया वीडियो चिथड़ू चले ससुरारी कल सुबह आप सबका सूरज ब्लॉग कॉमेडी यूट्यूब चैनल पर देखे का मिले। आप सब देखिहैं जरूर, ओकरे बाद कमेंट करिहैं। और अगर वीडियो अच्छा रहा तो भैया वीडियो का शेयर दबाए करिहैं, शेयर करे के बाद कमेंट करिहैं कि सूरज भाई, कमेंट में बताइहैं कि हम शेयर कर दीन है। तो भैया लाइव का एंड करे चलते ही, वीडियो का कॉपी करावे का, इधर वह बैठा हाँ, लखत हाँ, वाह। अब मिलब अगले वीडियो में, मतलब लाइव में। तब तक के लिए बाय बाय। आप सब जहाँ भी रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें, अपने अपने ज़िंदगी में व्यस्त रहें। अगला वीडियो कल सुबह 8 बजे चिथड़ू चले ससुरारी देखब ना भूलें। धन्यवाद। पूरा आई।